ए बड़की, बड़की, चाय बनी रे। कौनो बोलतउ नाहीं है। बड़की, सुनत है? चाय अभी नाहीं बनाए का? ए, लियावा तू, 7 बजे तो आए, कब पियब हम? ले आवा। ए भाभी, चाय बनी? ए, अबे हमरी जान सोते हो का? ए, जा तू दुअरवा उअरवा बटोर दे तू। का बताई तोहई हम? भाभी, ए भाभी, बोलते ही नाहीं है इन्हें। अरे हे भौजी, के सोलरी हो, उठा। का हो देवर, और का हाल बा? बा ठीके ठाक बा। ओ हो, आज त बन ठान के ओलरी हो भैया, का बात बा? क्या नजदीक गाड़े नहीं थे? का बने ठने ले आना है क्या? यही कहो राम को, तोहरे चच्चठ गदेला होइ गए हैं। आज गदेला होइ गए हैं, तो हम बने ठने ले आना है ये। कौनो बात हो का? नहीं रे, आज हमरे मालिक बर्थडे है। बर्थडे है? हाँ। तो भाई भौजी बड़ा सेंट वेंट महकत हो। आहा, सेंटा मारे हो। सब का? तब तो ऊपर से नीचे मारे हो। हाँ, कुल मारे है यार। हे भौजी, एक बात कही। बोल। मन कहा तार लेवई। नदीगाड़ू नहीं के। अरे दे देबू का है भौजी, देवर चलात है। नदीगाड़ू मैं चप्पलवा के मारब तो हम बहुत बोलबत है। नहीं, चप्पल जिन मारा, कहत रहे तोहरे बड़को ना दिखात है। अरे कहे चाय बनवे के काज नहीं क्या करता है राण। इन्हें से तुम्हार जियरा उबियाई के बाटे। जब मांगब चाय ना, देत है, देत है। हम तो एकदम उबियाई गए ना, जाना। काहे कोलरी हो को? अरे का करी, हमार करिए ये गोड़वा हमेशा पिरात रहत है, हम एकदम परेशान हैं। तो कतौ डॉक्टर के देखाए ले हो तू? अरे का देखाए, नदीगाड़न 10-10 जगह देखाए, अल्ट्रासाउंड कराए 10 ठी, 10 जगह खून टेस्ट कराए, नदीगाड़े कहीं कौन दवाई देसन फायदा नहीं करत बा। तो गोड़वा हाथवा फाटत रहा। गोड़वा हाथवा फाटत रहत है, देहिए टूटत रहत है। तो छोटकी के बोलाए के मिजवाए ले हो तू? अरे कौनो सुनत बाटिन है। कौनो ना सुनते। कौनो ना सुनते। नाही, कौनो ना सुनते। का करे, चार ठे लड़कियां हैं, दू ठे लड़की हैं, उन्हें रड़ाई और ना सुनते, ना मार जीरा उठ जाए। का जाने मना कहा ना, मर जाए तबो ठीक रहा। नाही, काहे के मरबू भौजी? ए, का करे? मर जाबू तो हमसे का करब? अच्छा, चुप रह, नदीगाड़ू बहुत तू आज बोलत है। और आज तू बहुत जमत है, हमें अच्छी लागत है। सही है। हाँ। तो बटो में बोलबू हमहू के? अब देखा, अब 9 बजे आवत है, जब जेका कहिए, कैसे हम कहीं बतावे? नहीं, मालिक नहीं, खाली को है, जेका कहिए। नहीं, नहीं, सही है भाई, मालिक खाली को। इतना बड़ा परिवार लेके चलब आजकल जमाने में जनते ही है। कहो भौजी, हाँ। जब कहत रहे, जब ओसबे रहे तोहरे जेठाउत उठाउत, तब तो बड़ा काम वाम करत रहो, लेकिन जब से देखत ही ओसबे चला गए, खतम होइ गए, तब से देखत ही बड़ा पुजाए हो, का बात हो? क्या हाल नहीं थे? नाही देखत ही कि हुकुम ज्यादा उन्हन के ऊपर चलावत हो, अरे, बैठी रहत दिन भर। जनता ना है, सही है भाई, कोतवाल अब डर काहे का? हाँ, यह सही कहो भौजी। हमार भतार कमात बाटे, हम काम कर। नहीं, नहीं, सही कहो, पते वाली बात है। अब तोहरे तो जौन बा कमात हैं, अब कमाई कौन हो, तो सबके देखत बाटे हाँ, ना। तब का। और का? तो का मंगावत रहो, चाय हो, चाय ना पिए हो बे? अब भाई कुछ ना पिए, रणे जब उठे तब से हम 5 बजे उठी है ये। हाँ। तब का, 5 बजे उठे, नहाए, गए मंदिर, पूजा पाठ कैले, अब तक चाय ना पियाए, बतावा। हाँ, हाँ। कुछ काम वाम ना किए हो? का काम करब? नदीगाड़ू हमार कहा थे, गोड़ हाथ हमेशा पिरात रहा। गए तो हम बिसर बिसर जाई थे। नहीं, नदीगाड़े नहीं। रहे हो से वहरिया, अच्छा। कुछ काम रहा है बजरिया में, तो हम तोहे देखे, ओलरी रहो, तो हम कहे, "चली, हाल समाचार होइ जाए भौजी के रची तनिका।" हाँ, बड़ा नीक। जौन बा, हाँ। बड़ा नीक किया, चला आया तू। लेकिन भौजी, एक दाएं फेर से कहब हम का? कि आज बड़ा जमत हो। ए, नदीगाड़े नहीं थे। लेकिन बुढ़ाई दाएं देखा जाए, चुचु कमचुर भई हो, लेकिन इहो का अपन मेंटेनेंस केहे हो। नहीं, केहे रहवा कर। आज के जमाना जानता ही हो, जब केहे रहबू ना, तबे चार जने पूछी ना, केहू तकबे न करे। आए थे, हाँ। जानत है? हाँ। रोज 50 ग्राम काजू, 50 ग्राम बादाम, 1 लीटर दूध लगा है। अरे राम रे। 1 लीटर ओनहु लेके आवत हन, सब सो जात हन, तब हम दूधवा पी लेई थे। अच्छा। तब का, तब वही देहिए बनाए है, खाए पी, देखत नाहीं है। हाँ, देखत ही भौजी। अगर एक मुँह को तो वही मार देने, मूत देब अच्छा लसन। अरे बापा, नहीं, नहीं भौजी, महाराज, लेकिन ई बात बा भौजी। ए हो, हाँ? कहत रहे ना हाँ। कि हमरे जौन बाटेन हैं, हाँ, हाँ। उनके नदीगाड़ू को अपने बस में कहे है। हाँ। तब का? तब वो देखित है, समय समय सज बज लेत हो। अच्छा, का करे, उनका बस में नहीं कह रहे तो जानत ना है, बड़ा हरामी बाटे, मारस बहुत। हाँ। तब का? अरे, जब उनके खिसियाई लग जात ना, तो केहू को ना छोड़ते ना। यह बिदे उन्हें अपने बस में के है, समझत है? हाँ। अच्छा, ना कहे रहबू, तब जान जाई ने, ही ना। वही ने। उतार जब जान जाई, तब मरबई करही। वही नहीं। उनका खिसियाए से पहले ना, ऐसे ऐसे काम कइ देवा करा, दही पसंद होइ जाए। अरे, हमरे पास जवन जवन अदा बाटे ने, उन्हें एकदम और का। वाह। अपने अदा उन्हें बझाए है ये। नहीं, नहीं, ठीक है, भाई हो। अब मनसेधू, अब मेहरारू के साथ चलत रहत है, एमे बुढ़ाई कवन जरूरत? एमे कौन बुढ़ाई है? हाँ। अच्छा, गदले कहाँ है कुल? गदले चार ठी बाटे न, एक ननियौरे बाटे, तीन ठी पड़त है ना, दू ठी बरही में बाटे न, एक ठी दसई में बाटे है। अच्छा। हाँ। अब जेठनिए बाटे चार पांच लड़के। अच्छा, भौजी एक बात कही। का? केहू से कहू जिन जानू। का बात? अब बात बात परे कहत ही। हाँ। तोहार जौन बड़की बा है, हाँ। एक दिन में देखे रहे हम। कहाँ? जेठनिया। हाँ। एक दिन में हम देखे रहे। कहाँ? का करत रही? का करत रही? हाँ। अब जब जानत हू तो जौन बा मनसेधू बा ना, तो मुँह मरबई करही हर जगह। अब देखा एक दिन में हम अचक गए, हम कहे, "अरे राम रे, एक मिला बा, तू ना जानबू।" और फिर वैसे उन्होंने बटबई की, ना जानबू तू, हम बताए देत ही। देखे रहे अपने आँखी से? हाँ। अच्छा। हाँ, बाबूजी, मान ल बतिया हमार। नदी गाड़ू नहीं थे। हाँ। घर ये घूम घूम तू ये देखा है, अरे ये का करता है? भौजी, हम जात रहे अंते, तब तक देख लिया। ए, नदी गाड़ू ना हम ओहर कइले। नदी गाड़ू ते कुछ करते ना, बियाह काहे ना कइले ते? आ, करब भौजी, अबे ना करब। काहे के ना करबे? अबे ऐसी काम चलत बा है। अच्छा, नदी गाड़ू। भौजी हरे बाटी अपन थामे हैं, देखा जाए करब कौन आफत अरे नदी भौजी। गाड़ू बियाह लड़के बच्चा हो जाए ना, जैसे रहबा रणुए रह जाबा। हे भौजी, कहत रहे, अब चलब हम, तोहार चाह आ चुकी, अब हम देखत है, ये देख लेने, 1 घंटा तो आए होगी ना? हाँ। अब तक चाह ना आई आए। अब हाँ, इतना डाहत गरियावत न रहे ना, तो चाय बतिये छोड़, पानी नहीं गिलास पाई। लेकिन हमहू ना, हमहू ओम्हन खेंगरी आई ने, सब मार मार बस में कह रही थे। अच्छा। और कना कह रही थे, जान मूड़े पर आग मुठे, देखत है ना, आई है घंटा से, आई है गाँव देश का है, आए नन कहो, लियो तुम पानी गिलास मीठे लियो तुम, लिया न कौनो? कौनो ना आए। अब देखो, हमार गोड़ हाथ पिरिया हमेशा करिया पिरिया, तो ना थमाई दे। अच्छा भौजी, एक बात ई बतावा। का? ई हमरे ना समझ, करिया पिरिया, गोड़ पिरिया, हमें तो लागत है तोहरे कुछ होत ना, कहीं नकल बनाई के बैठी है हो। नतिया रे। हम जानत है भौजी। देखा भौजी, मान ल बतिये, ऐसे नकल बनाए हो और उन्हन सोचत हो कैसे उन्हन खटही और हम सबको ऊपर धाक जमाए रहब और भले छोट यही तैसे का उन्हन से दूध बाटे ना और पूरा सर्वे सर्वा हम ही यही और राज कर नहीं भौजी, सही सोचे हो। गाड़ू नहीं। हाँ भौजी। ए, नदी गाड़ू से हमरे ओरी से बोलत है, कोनन को ओरी से बोलत है, हाँ? देखा भौजी, कायदा सही बतिये बताए देत है, माना चाहे जिन माना। नदी गाड़ू नहीं थे। ई बता, नैहरे वैहरे ना गयो हम चल? नहीं रे, जाए ना देते न कतहूँ, बड़ी विपत्ति है। तोरे मालिक ने? तो। अच्छा बा, नहीं मानत तो हम। हाँ, मानत हन तब, लेकिन नदी गाड़ा वही एक कमी ओकरे अंदर, कतहूँ लिया जात ना रे। अब इतनी मोट क्या हो, भैंस ये काव लेके जाए, जहाँ ले गाड़ुआ ये देख बच्चों। और का, देखत ही एकदम फूली चली आवत हो कोहड़ा के न्याय। हाँ, नदी अब बैठे बैठे खात हो तो फूलबू ले। अरे तो 50 ग्राम काजू, 50 ग्राम ओका तो बादाम। बताऊ जाने खात तरे तरे। रात के दूधो पी लेत हो। दूधवा ना सब सो जात हन तो अपन पी ले। हाँ। ना देखत, का के देखत, कई दिन बिलियार पी ले। हाँ। तब क्या? बहकाए देत हो। हाँ, सब बहकाए दे, दूधवा हम पी ले जाए। तो तब कहत ही है, देखत ही पोढ़वा, पोढ़वा तोहार एकदम, जौन बाह चकरान चली आवत हो है। लेकिन का करी, नदी गाड़े हमार कुल हमेशा पियास रहत हम। ई तोहार बहाना है जानो भौजी। नहीं रे। ऐसे बहाना कइ बैठे बैठे देखत ही हम कालू आई रहे लम्बा से देखे ओलरी रहू चदरा ओढ़ के। जब आवा देखा तो ओलरी रहत हूँ। का करी, अब हमार उम्र समय पे काम करे ले आए, बतावा, तू ही बतावा। अब चलब। अच्छा, ई कहत रहे भौजी, चलत चलत एक बात और बताई दे, कई दिन पिछवैया रहे। तो नैहरवा में ऐसे ही धाक जमाए हो। और का, हमार महतारी बाप ना हमका देख के डेरात रहा। हाँ। ना, अपनी मुट्ठी में ले रहे। अरे ना। और का, आज हम मोटाई गए ना, तो हम इतना काम करत रहे ना, भाई बाप महतारी सब हमका हाथे में ले रहत रहे, सब इतना मानत रहे, इतना हम काम करत रहे। आजकल का करी, जानते ही है देवर, कमरिया उमरिया में सब कुछ करे के मन कहाँ से ना आए। नहीं, नहीं, जब बैठे बैठे मिले तो का करे करबू? हाँ, और का। चली भौजी जानू। जा देखा, आया फिर कौनो दिन। जाता हाँ, है? हाँ, हम जाता ही। जा, हम चल से आराम करब, देखब आज ही। जाना, जा। हाँ, ओला जा आराम कर। चली भौजी।